नाई बा कि हमार मेहररुआ कैसे बा, कैसे नाई बा, ओकर तबीयत उबीयत सही बा कि नाई, खाएस पिएस कि नाई, कौनो उनके टेंशन नाई रहते। और हम है उन्हें बिना मरत रही थे, कैसे हुई, कैसे ना हुई, ड्यूटी गएन कि ना गएन, तबीयत पानी उनकर कैसे बा, का खाएन पिएन, सोएन कि नाई सोएन। हम रात दिन सोचत सोचत हमार कपार पिराए लगत है। लेकिन एक हमार मनसेधुआ बा जौन, ओके कौनो टेंशन नाई बा है। उन्हें कितना टेंशन हो बहिनी, अरे उन्हें तो लगत हम माई बहिनी के लगे छोड़ के आई है, रानी बन के बैठी हुई हमार मेहर, सुख चैन से हुए, कौनो काम धंधा न करे पड़त हुए। माई बहिनी के करतब तो जानत नाई है, बाहन लहाउर रहते नहीं समनवा तो देखते माई बहिनी के करतब। अरे बहिनी, तोसे सबसे का बताई, हमार बुढ़िया ननदिया त रहबै किहिन, हमार मनसेधुओ 20 बा है, केहू से कम नाई बा हमार मनसेधुआ, नगद नाई है हमार मनसेधुआ बहिनी। अरे जनतू ना, वहाँ बताओ करतबो ना त दांते तरे अंगुरी दबा जाबू कि हाँ ललका के मनसेधुआ कैसन बा है। आई जानू बहिनी, हम मांगे रहे कि बढ़िया मोबाइल कि तनी दे देता, वीडियो कॉलिंग वॉलिंग कई बतियावा करी, मन न लगा करत यूट्यूब में कॉमेडी वॉमेडी देखा करी, लेकिन नहीं, डब्बा पीस मोबाइल लियाई के ऊपर से एप्पल के स्टिकर लगा के दे देहन। सोचन बुड़बक हउए का करे जाने पाए, तवन हम तो जान गए त डब्बा पीस मोबाइल हो। जब कहे लगे, कहथन चला इही से काम चलावत रहा, बाद में दे देबै ना। और जे देखा था ओके लगा था फलानवा अपनी मेहरी के बढ़िया मोबाइल देहे बा, महंगी वाली मोबाइल देहे बा, वो तो बहुत मानत है अपने मेहरारू के, लेकिन फलानवा के मेहरिया के जियरे जानत कितना नगद मोबाइल देहे हैं। आज हमरे एस पित्त कोप चढ़ी बा ना कि पूछा मत, आज झगड़ा ही करब उनसे, अगवाओ धई उन्हें। एक है सास ननद हैं छिनारी, उन्हन घरे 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 लुक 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 कइके आपन समय पास कर लेथिन, और हम कहाँ जाई? दे ओतन गत के मोबाइल त हमहू आपन टाइम न पास करी। रह जा, रह जा, जहाँ होई सुख चैन से ना, फोन लगाई के अगवाई थे दे उन्हें। हैं, डब्बा पीस मोबाइल दे के बहलाए लेन हमके, बहले वाली नाई है हम। हेलो, हेलो, हाँ, ललका बोलत है। नहीं, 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 पहले तू सुना, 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 सुन ला तब काम की है। तोहार काम ओराए वाला नाई बा है, पहले हमार सुन ला तब फोन रखिए, बताई देत है। का कहत है? पहले सुनबा तब न बताई का कहत है। ई कहत है कि हमरे खेतवा में पैसा लगाई दे, मोबाइल लेबे, स्क्रीन टच वाला बढ़िया। का कहे? नहीं, नहीं, फिर से बोला, का कहे? तोरे लगे पैसा नहीं बा? माई बहिनी के देवे के रहे तो तोरे पैसा हो जाए, और मेहरारू मोबाइल बिन पैसा मांगे, तोरे धुआं फूट गया, तोरे कमाई में आग लग गवा बा है कि बज्जर पड़ गवा बा है। जब जब हम मांगी पैसा तब तब तोहरी नौटंकी बा, हमेशा कहबा पैसा नाई बा, पैसा नाई बा है। और माई बहिन एक आखिर कह दे, लुक से उनके अकाउंट में लगाई देबे। दिमाग मत खराब करिए, ही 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 करे है। का कहे? नहीं, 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 फिर से बोला, का कहे तू? अच्छा, ये मोबाइल हो, जो मोबाइल तू ले है ना, लेके आवा, हमें दे दे, ये वाला ले ले। हाँ, आवा ले ले। वहाँ से ले ले हमसे मोबाइल दे हैं, कहत है, जो मोबाइल ले दे दे के ले ले। कहाँ है का कहाँ? माई बहिन तोहर गई हैं गली गली घूमे, हमहू आई ही खेतवा में बतियाई। हाँ, चोरी से आए हैं, हमके वहाँ सुनी लेही ना तो उन्नो जिए न देही। कहीं तो मेहरारू पैसा मांगत है, ओके पैसा भेजत हन। अरे कौने खेतवा में का आई? अपने खेतवा में आई है, कोडरवा वाले में। हाँ, पपिस्टवा के निचवा ही बैठी है छावा। और का घमवा मरब का? आज सूरज देवता कौने ओरी सुख गएन हो? कबो तो नाई पूछत रहा, हाँ ललका खाओ पियो नाई, तोहार तबीयत कैसे बा? आज कैसे तू पूछ लिया हमके? नहीं, नहीं, तू हमके बताओ का बात बा? आज बड़े फरारे पूछत है, तबीयत कैसे बा, खाओ हो कि नाई? और तो नाई कबो टेंशन लेत रहे। नाही के सुन ले, यहाँ खेतरिया में के बा जौन सुन ले, हम ही भर बाही, ऐ सुनते कहीं के, के सुने बा, हम अपने मनसेधू से बतिया थे, का केहू से चोरी छिनार बतिया थे क्या? नहीं, हम फोन न रखब, हम बताई देते फोन न रखब। पहले तू बताओ, हमरे खाता में लगावत है कि नहीं तू पैसा? लगा, हम जाके निकाल के ले मोबाइल। ओकर तू टेंशन मत ला, हम कैसे निकालब, हम चली जाबे। तू पूछत कह दे, हमार पेट पिरात है, जाते दवाई ले, उसे जा बैंक में निकाल लेबे। तू ओकर टेंशन मत ले, तू पहले पैसा लगा। नहीं, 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 तू पहले 10,000 रुपया लगावा, हम एक ले मोबाइल सस्ता हुए ले, लेकिन ले, भेजा पैसा। ए अम्मा रे, सलोनिया के भौजी कितना सुंदर लगत रही। जैसे ओकर नमवा पर रूपमती, वैसे एकदम रूपमती नियन लगत रही। गोर रंगा एकदम, बोले चाले में कितनी अच्छी लगत रही रे अम्मा। ऐ का करबू बहिनी, सलोनिया के किस्मत बढ़िया रहे कि नगद भौजाई पाए, बोले चाले में ठीक ठाक बहे। तोहरे किस्मत जर के रहा जौन नकचड़ी नखे भौजाई तोहर बात पूछा मत। ऐ जाए दे रे माई, कई दिना ला हमके ऐसे परेशान करी, हमारो बियाह शादी हो जाए, हम चली जाए अपने घरे, फिर ई फैल के रहतिन काहे ने। जाए दे, छोड़ उनका बात। चला अच्छा बिटिया, ऐ तनी बुलाए दे छछनरिया के, कह दे एक लोटा पानी लिया, हमरे पियास लाग बा है। भाभी, ए ललका भाभी, ऐ अम्मा बिदाई पानी लिया तू एक लोटा। अरे मोरे माई रे, अब हाँ इतना प्रचंड घाम होता है, मई जून अप्रैल कुल बकिये बा है। फगुनहटे में इतना तेज घाम होता भैया, जे चक्कर आवे लगा हमें आवत आवत। ए, कहाँ गई रे पतुरिया बिटिया? पियास के मारी ये नटाई सुखान जाता है। एक लोटा पानी लेके नहीं आवत जल्दी से। ए भौजी, ललका भौजी, हमारी भौजी बोलत नहीं रे, पता नहीं घरवा में बाहिन कि नहीं। ऐ का कहे रे किस्मतिया, एक बार फिर कहू तो। हाँ, अगर होते तो जरूर बोलत, जैसे बर्रैया नहीं है उधरियाए पड़ी हो तब तक। उ कतौ कोने अतरे छिपिक के अपने नैहरे बतियात हुए, हमार से बुराई ही करत हुए, भतार काटी। हे अम्मा रे, आखिर भौजी गई हुए तो कहाँ गई हुए? हमें इधरिया कतौ देखातौ नहीं बा है। अच्छा चल, ए किस्मतिया, चल हेरा जाई त, नहीं भतार काटी न जानी का का उल्टा सीधा गन्हवाई मारे नाते रिश्तेदारी में। अच्छा चल हेरी त चल। अरे तो उठबू, जब पड़ेरे परी हो पतोहू के, उठा त चला हेरा, बैठी मत रहा मुँह बाई के। हमारे पौरू खतना नाय, हम अकेले नहीं हेरब, उठा चला। हे अम्मा, अब हमसे न हेराए रे, पता नहीं कहाँ तोर पतोह चली गई, कोने अतरे हमें मिलते नहीं रहे। अरे किस्मतिया, आई हा देख हवा बैठी भी रही, पतुरिया बिटिया हवा बैठी बा, मोबाइल लेके देखत है, और हमने कहाँ कहाँ हेरे, या देखा ले खेतारी में आए के बैठी हैं, भतार काट। नाई हम कुछ न मानब तोहर कहा, यस में हमार दिमाग खराब मत कीहे, हम कह दिया ना तो कह दिया। अब तोहू सुन ला हमार एक बात, नहीं हम छोड़ छाड़ के चली जाब त रह जाबा रड़ुआ ऐसे, समझा? शादीशुदा रड़ुआ जेके कहत हैं, उहे होई जाबा। हे अम्मा री, कैसे बतियावत हैं रे भौजी? कहत हैं हम छोड़ छाड़ के चली जाबे। अरे कैसे बतियावत होए कैसे? वही अपने भतरा से बतियाए और कैसे बतियाए? खरी अम्मा, जब भैया से बतियाए के तो घरवा में बतियाए लेतिन, खेतारी में आवे का जरूरत रहा? नहीं रे अम्मा, कुछ बात गड़बड़ बा है। हाँ, अपने यार दोस्त से बतियावत है। ए, का कहे रे किस्मतिया? हाँ, तोर बतिया सही हो सकत है। हमरे दिमगवा में तो अबे नहीं किया कि कौनो ओकर यार दोस्त होई ओकरे गाँव देश के। चल, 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 लगवा सुनी त। ए, भतार काटक सुन लिया, दूसर कौनो है ना, इनके फारा है ना आओ। अरे अम्मा, सुनी, सुनी, भौजी कैसे बतियावत है, सुने कि नहीं? ऐ नाही रे, कुछ सुनाते नहीं, भतार काटी का का बतियावत है, और तहु का पकड़ पकड़ करे है, शांत रहबे तब ना सुनबे। एक तो हमके यहाँ गाँव देश में छोड़ के गया अपने माई बहनी के बीच में, है ना, तो महा डाइन है, डाइन है, मारे इन्हें हमके एकदम भूज खाई आवत है, समझा? अपने तो परदेश में खूब घूमत है, लहरवा लूटत है, और हमके ये के भी छोड़ दिया डाइनियन के बीचवा में। का कहा? अच्छा, माई बहनी कह दिया तो तोहे पिराई लगा, और तू जौन हमरे माई बहनी कहा था तब नाई। अब हम कुछ ना जानी, हमके भेज दे, हम जाबे ले लेबे। अरे, हम खाता नंबर भेजवा देब ना अपने भैया से, वही के अकाउंट में भेज दिहे, तो हमार भैया खरीद के लिया दे दे, कि उकसक ना होए। तब जे पूछत कह दे, हमार भैया दे भाई, नैहरे वाले हमके दे हैं, समझा? मनई ना भेज दे। अरे अम्मा, ई तो भैया से पैसा मांगत हैं रे भौजी। पैसा के बात छोड़ रे किस्मतिया, ई हमने चुरैन डाइन कुल कहत है। ई देख भतार काटी के, एकर अतनी जुर्रत, हमरे बेटवा से हमरे बुराई करत है। पहले ई बता तू, कोनो सौतन उतन त नहीं रख ले है? नहीं, तोहर बड़ा देखत है, हंसी ठट्ठा बहुत तेज चलत है। वैसे तो जात रहा हर साल बड़ा उदास रहत रहा, ललका तोरे बिन मन नहीं लगत है। अब देखत है बहुत डांट चौकिया मार खूब घूम रहा है। हाँ, घूम ले सगरो, घूम ले। वो पता चल गया ना सौतन हमार बा, फिर जाने रहे। चला ठीक बा, हम जाते घरवा, नहीं हमार डाइनिया नहीं हेरत हुई, उन्हें सूंघत सूंघत कुकुरन के नैया पहुंच जाथिन। चला अच्छा फोन रखा, हम आऊ चलते हैं, अब ज्यादा प्यार मत बरसावा, समझा? मनई ने पैसा लगाए दिए तो प्यार बरसाया। तो भैया बहनी बाबू लोग, अगर हमार वीडियो पसंद आए आप लोग के, तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए। तो बहनी हरी चली तनी घरवा, नहीं दू ठे डाइनिया बाहिन न जिए न देही। एक हमार पदनैया बुढ़िया बा है, एक नंदिया बा है डाइनिया। बाय भैया बहनी बाबू लोग। अरे अम्मा, ऐसे